खाली घर ओर साफ कर दे, घर दुआर कुल बटोर दे, कूड़ा कचरा जोरो ले जाई फेंक दे कुल। कहाँ मूड़ खोल के चली जात हऊ? जा चले कूड़ा फेंका। कूड़ा फेंके? हाँ। हमसे बार बार हम घरे में जाइत, हमसे नाय बतावे कि तू निकरिया उ पल्लू नाय डालत हऊ मूड़े पे। नहीं, ठीक, हम तोप लेथी। हाँ, तोप ले, अंदर जा। बिना कहे तू जब, बिना हमरे कहे ना, तू बाहर जिन निकरा करा। ठीक है मम्मी। जा अंदर। ठीक। जब देखा तब बार बार मने करीत है कि तोहे बाहरे ना निकरे के, तोहे बाहरे काम ना करे के हो, लेकिन ना मनतीन। एक एक आइटम चल गे बाटे, देखबा करा। जवन न अपने दुलहिन बलहिन रहे, अपने जमाना में ना देखे, तमान तमान औजार हम बुढ़ाइन देख लेत हई। अगर ऐसे जियत रहब न, त ढेर दिन बहुत कुछ देखब। हे अम्मा हो। का पतोहू? हम जाती ना मार्केट में। कौने काम से जात हऊ? जाती हम, तोहार दवइया खतम हो गइल ना, ओके बिदा आने जाती और हमरो कुछ काम रहा। अरे दुलहिन, गलती होई, हम तोहसे पूछ ले केथा बिदा जात हऊ, कौनो बात नाई बे, जा तू आराम से। अब इतना का करे मुड़वा उड़वा तोपे ओपे हऊ, निक बार बान्हे हऊ तो खुल के रहा ना, लंबा लंबा तोहार बार बाटे निक के। ठीक है मम्मी, जाई? हाँ जा, संकोचावा जिन करा पतोहू, हमरी ओर से एकदम छूट बाटे। रहा कायदे से, करा खा, बस मान सम्मान दे। बूढ़ा इतना डेरवइले हैं कि हमरा मतारी से बतियाव दे, हम आवो को तो आड़े बीड़े बतियाओ, चोरी चोरी बतियाओ। पीयूष के मम्मी, तनकी हमें मरचा दे दे तू। मरचा दे दे? मरचा तो बूढ़ा भी कलिहे तो ली अइलिन है। हमरे बूढ़ा के चटनी खाए के मन कहत रहा, तनकी दे दे तू ना। चला अच्छा, जात है, ली आवत। का हमरे पतोहिया से तू बतियावत हऊ? अरे अम्मा, मरचा मांगत रहे। मरचा मांगत हऊ, हमसे ना मांग पाऊ है? हम हट जाइत, हमरे पतोही से बतियावा जिन करा फालतू। एक दाईं कह दे, दुई दाईं कह दे, ए आए के हवा लेत हऊ, गरमत रहा तोहरे। बार बार तोहे मने करी थक, अंदर रहा, अंदर रहा, बाहरे जिन आवा, जिन मूड़ खोला, लेकिन तू अपने आदत से बाज ना जात हऊ। बात का हऊ? कुछ नहीं मम्मी। मरचो दे दे, का होई है? फिर जबान लड़ाऊ, हमसे मांगा, हम मलकिन हई, हमार पतोह मलकिन ना हऊ। तू रहबे ना करू अम्मा। तो हम आई तबे मांगा करा। जा, अच्छा जा, मांगे के रहे त हमसे मांगा करा। चला, तू चला अंदर। करे, तई मनमानी भई है, हम नाय रही त आवत ही हवा ले, मोबाइल बतियावत है, तोसे अंदर नाय मोबाइल बतिया जात है। जे आए ते आए, तोहे फुलावे बिना, बिगाड़े बिना चला आए। तू काहे से केहू से बतियावत हू? ओ आई रहिन माई, देश के माई, वो हईन है, तोहसे मरचा मांगत हईन, हमरे जियत बे। केहू से ना बोली ला, वो खाली से आके खड़ी हो गई है। आज खड़ी हो गई, आज हम तोहरे लगे केहू खड़ी होत, तोहरे नौबत करब। जे खड़ा हो जाए, तू हट जावा करा। ठीक है मम्मी। हाँ, और बाहरे क हवा जिन ला, तू अंदर रहा। ठीक है। चलो अंदर। सब जन देश क माई भई हैं, आई हैं यार। फालतू। एक तो गोड़े में बतास धइले हे बाटे, गोरू बछरू सौर जान बियाई गया बा। कायदे से कोयर खाई लेवा करे, इतनी बड़ी होई गई हैं, दूधे के सहारा बाटिन, बतावा। हे गिरधारी के माई हे। का भैया, का कहा रची, तेजी से बोला, कम सुनित कनवा। तनी हरियर धनिया चाहत रहा। हरियर धनिया? हाँ। कचौड़ी उचौड़ी बनइबे का आज? अरे, दू ठे रिश्तेदार आए हैं ना। देखत हा, हाथे में कोयर पिसान लगाए बाटी, जा हमरे पतोहिए से मांग ला, घर में बा। जमाना जुग सुलगत बा गिरधारी के माई, अबे जाब तो तू ही कुछ कह देते। का कहबे, जैसन दिमाग के भैया सोच रहत है ना, वही हिसाब से कुल होत है। कोई ऐसन कुछ ना, का कहबे, हमार पतोह अगर सही रहे ना, तो केहू कुछ न कह पाए। केहू कहे सुने से कुछ होत है? और ओका हम केतना सिखाइब, केतना पढ़ाइब, एस रहो, ओस रहो, हमरे रहे से, कहे से उ थोड़े न रहे, उ अपने हिसाबे से रहे न। का केहू दुनिया भरे के भैया उ ले, अपने जीव से जे फ्री रहे, उ सही रहे। जा तू मांग ला, हमार पतोही दे, हमार पतोही भैया फरहर बाटे। तोहाँ कलयुग छुआ ही ना, अब गिरधारी के माई जात है। ए भैया, कुछ लेके जाबे क्या भगवान की है? खाली हाथ आई है, खाली हाथ जा। मांग ली है रची कह साइगर कहिन दे के। खाई ले, तोहसे त हम उबियाई गए। एक तो हरियर पताई नाई कतौ बाटे, गोड़े से परेशान है, बन्ने बन्ने बतास धई लेत बाटे। बुढ़वा कहीं दवाई लेहे आवा, बुढ़वा के पैसे ही सोलगा बा। जब से अइनी ससुराल, खाली घोटते बानी दाल, चूल्हा चौका में तू रात दिन मुअइला, हमर फूलल फूलल गाल ए दुलहिन, पचकैला। गाना फाना बंद करा, जब देखा तब गावत रहा तू, तरी हमारी मूड़ ऊपर से दबावत। हाँ, दबावा बन्ने फाटत बा, गए एक बोझ हरियर लेहे आए ना, बन्ने टनकई लाग। काहे गऊ हा अम्मा? अरे पतोहू का करी, गइया खातइ नाई बाटे। निराल हुए पुअरा डार दे, भूसा डार दे, खात नाई। रची दुलहिन करेरे हाथे दबाए दे तू। ए अम्मा हो। अच्छा दुलहिन तू रहाई दे, इतना नरम नरम तोहार हाथ बा। का भड़ंगी के माई? ए बहिनी, हम तोहरी पतोही के नियत पतोहिए ही नाई देखे। अरे का है मार पतोही, का आँखी क आन्हर है, गोड़ क लंगड़ है, कि बहिर है काने? कैसे मार पतोही के नियत पतोहिए नाई देखू? दुनिया ऊपर बा तोहार पतोही, जोड़ काटर पर बैठी ब्याह बराबरी करत है। ऐसन पतोही मिले के हाँ, इतना तेज तर्राक पतोही बे, जैसे हम रहे वैसे आपन पतोह पाइ गए। एका कहा रोज हम 7 ही बजे दिन निकरे से पहिले सूर्य भगवान के जल देत रहे तब ऐसन पतोह पाए। तोहरी के न्याय पतोह लिया ले इतना बड़ा घुघुर काट हूँ हूँ करे। बच जाए, सीढ़ी चढ़े लगे गिर जाए। अच्छा, ए, चुप रह। हमार पतोह है फूहर। हमरे पतोह के जोड़ जिन लगाऊ, हम बताए देत हई। ओकर त मुँह आज तक ना देखे, सु पर्दा में रहत है। अब तू आपन जोड़ लगावत हऊ या बेस्या के नियर डोलावत हऊ। चुप रह तू। तोहरे पतोह के दाँत बड़ा बड़ा बा, तबे इतना इतना घुघुट लागत बाटे। तोपवाए रहत हू, अउ लागत ओकरे अखियो अखियो में छीटी उटी नाई का, हरदम अखी तोपवाए रहत हू। तोहरे के अखियो में छीटी, तोहार त लंगड़ है। अच्छा है। तोहरे के त लकवा मारे बा। हमरे पतोही कुछ कहू जिन। चुप रहा तू, कौने काम हमरे लगे आऊ, एका बतावा। तू हमरे सास के लुआ फोरा बिगाड़े का, जैसे अपने पतोह के ताला बंद करके रखा तू, ओतरे सोचू कि हमरो सास हमके रखे का? हाँ, यहाँ से हट के चलू जा। तोहार दिनवई देखात बा। हमार दिन का देखा, तू आपन देखा ना, अपने पतोह का देखा, हमार देखे आऊ है? देखबै करब। अपने घरे लौकी, हमरे घरे आइया मत आज के बाद। हमार दुलहिन पढ़ी लिखी है। पढ़ी लिखी बोला है। हमसे जीत जात रहू बोल के, हमरे पतोह से ना नहीं, आइनिया फोरा बिगाड़ा। इनके पतोह नियर सब हम चली, चार ठे कोठरी के अंदर रही, भीतर रही, देवाल में गड्ढा खनवाए के ओमे तोपाए जाई का? तोहार बोल बाला बा, देखत हमार दुलहिनिया जानत है। तू दुलहनियो तोहार जानत है, तोहार झोंटवा जौन दिन उखाड़े ना, एतनी मोहचल के हऊ, एतनी बातूने बाज बा, तब तोहे पता चले, कपारे पे चढ़ाई के रखे हऊ। झोंटवा उखाड़े के चक्कर में बाटू, हमार पतोह एक एक कटिंग हमार बार बांधे ना कि तू देख नजराई देबू, मंगा रहे त नजरा झरावे के परे। अच्छा चुप रहा, बाटे देखत हइया। जा तू आपन पहिले देखा, आपन देखा, अपने पतोह के जौन 10 दरवाजा के अंदर तोपे हऊ ना, आपन देखा, हमार मत देखा। सुना, सुना। हम यही तरह रहब, हम घूमी फिरी, चाहे बैठी चाहे उठी, तू के हऊ बोले वाला? जब हमार सास ना बोलती, तू काहे बोलबू? खाए के देतू, पहिने के देतू, का करे खातिर देत हऊ? अपने पतोह के दबाई के बोलिया, हमें ना। अम्मा ने समझाई दी है, हम जाते हैं। बोल जी, इनका दुलहिन पतोहिए पागल होए की? हमरे पतोहिया के पागल कहबू ना, नोटवा फेंक दे पकड़ के। हम जात हई, हमरे पतोही के कभन पाइबू। जौने दिन तोहर झोंटा पकड़े ना, हम ओही दिन आई तोहरे दुआरे देखे। अरे का मतलब साल रहू, ओकन बतइबे ना, खूब गजगजाए बहाए देत हऊ। पतोह देख हमार सुलगई ले आगू। पतोह देख हमार रहे, जौने मतलब से बाजत हऊ कड़कड़ कड़कड़ पतोही बगले बैठाई के। तू रहे हमार मतलब पूर करे। पतोही के हमरे देख लो, जैसे लागत तोहरे शरीर में करंट आई, बिच्छी मार दे का, टुप कइले आगू। हाँ, काहे से हमरे से बड़ी सुंदर बना, हेतनी बड़ी के बा, बेजुक फूक दे तुड़ जाए। आई हऊ, तोहरे पतोही के देख हम जरत हई। बा, आजू से ऐसन जबान जिन उभारू, ना जबान बंद कर दियो, समझो? अब हमसे ना, हमसे जिन बोला, हम जात हई। हे पतोहू, हाँ, अम्मा। दुनिया का करत बा, ओकर तू ध्यान जिन दे, तोहार परीक्षा नजदीक आई गए बा। मेहनत से पढ़ा, जौने सबसे बढ़िया नंबर आवे। नहीं अम्मा, हम बहुत अच्छा से परीक्षा देबा, पूरा मेहनत से देबा। हाँ। हाँ, ठीक है, चली? चला, हम काम धंधा कई लेवा करब, तू पढ़ा करा। कहरत कहरत होत रहे काम, तोहार पढ़ाई ने गड़बड़ाए पावे। ठीक बा अम्मा। हाँ, हम नाई कहत है नाचे कूदे दे, जा तू। ठीक। इतना कमजोर हमार पतोह बाटे, राना पड़ोसी का आँखी में धसी बाटे। जाई कुछ काम धंधा करी, पतोह हमार बहुत नीक। अरे बापा रे, हाली हाली सरसों उपार लेई, हरियरे पहुँची त ना एक। लदक एकर फोन आई गे। हेलो। हेलो। हाँ, हाँ। सासू माँ। हाँ भैया, हाँ, हाँ। अरे, हम आज आवत रहे। अच्छा, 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 अच्छा। हाँ, त ढेर दिन परदेस से आए होई गे रहा घरे। हाँ, हाँ। हम कहे एक दाईं ससुररिये होए आई, तब परदेस जाई, नाहीं त कहबू आयन ना। सही कहा बेटवा, बहुत दिन होई गे रहा तोहई आए, दामाद जी। आजे हम आवत हई, चाहे जब आई जब, ठीक हो? तोहरा इंतजार में रहे, कभऊ न फोन ही कइके बतियाया, न उतई है, कहे का बात है, हमरे दामाद जी नाहीं आवत चला, हैं। आवत हई, अब का फोन से बतियाई, एका एक दर्शन देब, ठीक? रखत हई। ठीक है, ठीक है। बाय बाय सासू माँ। बाय बाय। अबे पता न कब ले वो अइहीं, तब से हम दुई मोटरा हरियर उपार लेब। हमहू आइ गए ससुरारी भैया। चली, 1.5 साल बाद आवत है। अरे बाप रे बाप, झिल्लियो गिर गई हमार। अरे बाप रे बाप, इतना ठंडी बा लेकिन गर्मी लगत है। सासू माई कहाँ गईन? लागत बोलहाई के परे का? ओ सासू माई, कौनो लड़कियो ना देखात हन कि बोलवाई देई। ससुरार हमार कुछ बदली बदली लागत है। पहले आए रहे ना, कच्चा घर रहा। सासू माई, ए सासू माई, अरे देखात ना है, तनिका देखी त। केहू लौकत औकत ना बा, का करी भगवान? रुका, मौसी हो। अरे हे सासू माई, कहाँ गऊ हो? बारवन अइबू का? का जनी कौन मुँह फुकौना आयल बा, भट्ठा धरा, पता नहीं कौन आयल बा, चिल्ला बाटे। जाए दे, केतनो चिल्लाई बहरे निकलबे न करब। ना अइबू त हम चला जाब। जो, जो चाहे मर। बूढ़ा दा हम इतना मना करके जाइए, बहरे निकला मत, घरे में रहा, पर्दा में रहा, चार ठे में पर्दा लगौले, जा फुकौनू चाहे जे, आवा चाहे जा, हम जइबे न करब। अरे हे सासू माई, अउतुन हो। पता नहीं कौन नदी गाड़ा बोला गट। हमार सासू माई हमके पर्दा में करके गइलिन, मुँह तोप के कलेन, हम काहे जाई, जइबे न करब, चाहे चिल्ला चाहे जा। आऊ हो। कौनो होइहे नदी गाड़ा, आलू ये मांगे, धनिया, मरचा, ये कुल मांगे आलू ये, और का करब दे ये? हम जइबे न करब, चिल्ला के जाए। तब हम जाई, न अइबू का? हाँ जा, के आवत है तोरे किए, जा। एक दाएं और कहत हई, आई जा, मेहमान हई। हाँ, ऐसा सब कहला मेहमान है ये, जा, जे मर्जी ते हो, हम जइबे न करब। अरे बा, तो बूढ़ा हमार मने करके गइले, हम काहे बहरे निकली? बहरे निकलब ना तो हमार बूढ़ा कुल दुर्गत हमार कर नहीं, हम निकलबे न करब, हम घर ही में रहब, चाहे जे मन ते आवो, चाहे जाए। देखा, इतना टाइम होइ गया, कब के फोन किहे रहन, कहत हन हम आवत हई मम्मी, हमार दामाद जी, तवन अबे तक आयन न। देखी फोन लगाई, देखी का कहत हन। हेलो। हेलो हेलो करे लायक ना रह गयो, रखा फोन, तोसे ना बतियाई। अरे का बतिया है, इतना खिसियान है? अरे दामाद जी, जिन रिसिया, बतावा सही से। अरे हमसे बोलही लायक ना रह गयो, हम तोरे घरे अब अइबे न करब। अरे का बात है? इज्जत ले चाहत रहू का हमार? नाही नाही, ऐसन का रान पड़ोसी निकर निकर कुल लखत हन, भैया के हव, के हव, के हव? और तोहार न तू रहू घरे, न तोहरे के को लड़किया रहन। हाँ, न तोहार पतोह निकरी। बतावा। पतोहिए बोलबे नहीं किही? ना पतोहिए बोलेस तोहार। अरे राम रे। आज के बाद हम तोहरे घरे ना आइब, रखा फोन। तोसे ना बतिये जात है। तू ही घर से फिर वापस चला गया? हाँ, काहे ना चला जाब? तू कहू हम चलत है, इंतजाम उंतजाम करब, आवा दामाद जी जल्दी। रखा, हम ना बतियाई तोसे। चला, आज हमार तोहार रिश्ता खत्म। अरे राम हो, चलत है हम पूछी था का उन्हें पनियो ना देबी ना, हम मने के है, पानी जिन देहू केहू आवे त। अरे हे दुलहिन, तई जल्दी निकरा त। हे अम्मा। का? तू ना रहलू ना, पता नहीं कौन नदी गाड़ा के हमसे धनिया लहसुन मांगत रहल, आके घरवा के चिल्लात रहल। फालतू बात ना है, तोसे धनिया लहसुन मांगत रहा। हमरे दामाद जी रहेन, आयन इतना चिल्लाने न, रान परोसी निकरेन, रान परोसी देखत हैं, और तू इतना अंधी होइ गई, इतना काने के बहिर होइ गई हऊ, रच के ना निकर झांक सकत रहू के हऊ के ना। इहाँ से चला गएन वापस फिर अपने घरे, और नाराज हैं, कहत हैं, "अब तोहरे घरे हम अइबे न करब।" तो तोहई न मना कइले रहलू कि चाहे जे आई चिल्लाई मत निकला, त हम ना निकलली। जैसे जैसे कहत हो वैसे वैसे करत हईला, हम्मा का करे के? अब इतना थोड़ा कहे रहे कि नात और रिश्तेदार आ जाए, पर्दे के अंदर रहू, तनी पानी जिन देहू। तो का हम जानत है कि नात रिश्तेदार आलन कि पास पड़ोस आलन कि के बोलावत है, ये हम जानत रहे का? तोहे देखे के चाहत रहे ना, इतना दिन तोहे आए होई गया, आज तक तू अपन नंदोई उ ना गर गवैया ना चीन्ह पावत हऊ। जब बहरवा ना निकलत बाई, जब हम पर्दा में बाई, तो हम कहाँ से नात रिश्तेदार हम चीन्हब कि यहाँ हयन तार दामाद? लड़ू तो जिन, देखत हई हाली हाली मुँह डोलावत हऊ। जैसे जैसे कहा था वैसे वैसे कहा थी, हम लड़त उड़त ना आइला, ज्यादा मत बोला, बहुत बोललू। देखा, देख ला, कपारे पे चढ़ीन। नहीं। पानी पियावे बिना नाहीं दिमाग काम के। तोहरा कहल का करत ही ना, तो का कर तू नोचत हऊ चाव चाव। आज के बाद ख्याल से सुन ल, दिमाग खोल के। हाँ। जे दरवाजे पे आ जाए, तुरंत दाना पानी पूछा और लियावत दा। चला ठीक है अम्मा, अब जे आई पिया दे पानी। हाँ, जा। ठीक है। इतना जानत रहू, अब गलती जिन किहू। ठीक है। हाँ, हम जात हई तनकी देखी घास कोर कै लेई दुई ठे। ए सासू अम्मा हो। का पतोहू? हम जाती प्रवेश पत्र आना। अरे बहनी, जा तू पढ़ा लिखा। लेकिन हम सूट पहिन लेई, कोनो दिक्कत? सूट पहिने हऊ, दुपट्टा नाय लेहे हऊ, हमें तनिको दिक्कत नाय बे। हम अपने जेठानी के न्याय पागल है क्या? तू जा निक के पढ़ा लिखे कायदे से। ठीक बा अम्मा, पा लागी। खुश रहा, खुश रहा, भगवान करें तोहार अच्छे से पार होय, परीक्षा मन से दिहू। हमार सासू बहुत बढ़िया है, ख्याल रखी है। दुलहिन हमार इतना मेहनत करत बा, साड़ी संभारे, दुपट्टा संभारे, तो का पढ़ लिख पाए? जेठानी के न्याय हम अपने पागल नाय है, अपनो पागल रहा है, पतोहियो पगलवाए दे। अरे, हमरे चाची का पतोहिया सूट पहिन के जात ह, बड़ी सुंदर लगत ह। चल दे, हमहू अपने बूढ़ा से कहब कि हमहू के सूट दिवा दे बूढ़ा। चाची के पतोहिया बहि जात का तोहू बहि जाबू, मनमानी भई हऊ। ओए, ओइसे ही देवा दे, एक ख देवा दे, एक ख देवा दे, फिर ना मांगब। चाची के पतोही के जोड़ नाय काटे के बा। चाची के पतोही तोहार जात बा मार्केट करे तीसरे दिन। हमें ई कुल ना करावे के बा, जवन कराई जवन चल जाए। ना देबो मम्मी? नाही। मोर मम्मी, एक ख दे दा, एक ख, एक ख। हम घरे में पहिनब। हम जब कह देहे ना सूट ना पहिरे के बा, जबान फालतू जिन लड़ाऊ। तोहार इतना दिमाग बढ़ गई बा, तू आई जाऊ सूट पहिरे बिना इहाँ मोहारे पे। ज्यादा दिमाग खराब होए ना, मन ना बढ़ाए, नहीं, मम्मी। मन ना बढ़ाए। बतावा, सारा टेंट बिखरा परा बा। ए अम्मा। का हो? एक बात कही? हाँ। सूट कहली ना पहिनौलू। हाँ। कहत रहली चाची के पतोहिया बीएड करत हुआ, हमहू बीए कइले अइला, कहतू त हमहू बीएड कर लेई। बीएड करैले ही, बीएड कैले ही आई हैं, चूल चौका तक रहा उही, अब तोहे डीएफओ ना बनाई छौ, जवन करे बिना आहे उहे करा, ज्यादा दिमाग आगे जिन बढ़ावा। नहीं मम्मी, करवा दा। करवा दे। करवा दा, हमहू पढ़ब। ना, ना, हमें ई कुल नाय करावे के हौ। चाची के पूरी नकल पतोही के उतारे चाहत हौ, त हमें चाची से नफरत हौ, हम पूरा बात उनका नफरत करब। चाची के पतोहिया के नकल करत हौ, चाची के पतोहिया था बजारे जाए जाए देखत हौ मटक्का करता, तो हऊ है नकल उतारे चाहत हौ। ई त हम ना कराइब। हम देखत है खूब मोट मोट किताब लेके जालिन। किताब लेके जात हैं। हाँ। त चूल चौका पे आई हऊ करे बिना, त चूल चौका तक रहा। हाँ, चूल्हा चौका करब ना, और का करब? हाँ, त डीएफओ नाय बनाई के हमें टहरावे के बा, आईएएस पीसीएस नाय बनाई के हऊ, समझू? पढ़ैबू तब ना, पढ़ैबा ना करबू त का बनब? चूल्हिए चौका करत रह जाब। उहे त कहत हई, अब इतने पर से जबान एकदम जिन, बिल्कुल जिन जबान उभारू, हट के चलिए जा, बहुत जल्दी जा। दिमाग झूठा हमार खराब कई देथिन आइ के। एक एक बात चाची के नकल उतार के आ जाई। पतोहिया उनकर हे ही करता, पतोहिया उनकर हे ही करता, पतोहिया उनकर ब्यूटी पार्लर गए, पतोहिया उनकर मार्केट गए, पता नाय काय नकल उतारे हैं हरदम। हे भौजी, हे कहाँ हऊ हो? तनी मसाला चाहत रहा, भैया कहाँ गएन? का भैया? भैया कहाँ गएन? तनी मसालो चाहत रहा। भैया के छोड़ा। का कहेन, हमरे सुनान ना। ले ला, पहले खा। अरे भौजी, बड़ा इज्जत करत हो तू। हाँ, पहले खा। अरे, अरे, करे ई के के बोलाए है रे? पानी पियावत है, मिठाई खियावत है। ए माँ, तोही करू ना, चाहे जे पानी पिया, पानी पिया देली, पिया देली। अरे बाप रे, पिया देली, पिया देली। ई का है? चाहे जे मनमानी घर दुआर रान परोस, चाहे जे आवे रोज पानी पिया जाए। तोही तो करू, चाहे जे सबके पानी पियोले जाए, पियोले जाए, पिया देली। आ जे आवे मतलब नात रिश्तेदार आवे। ई थोड़ा कहत है मनमानी, चाहे गाँव आवे, चाहे घर आवे, चाहे रान आवे, चाहे परोस आवे, चाहे दुनिया आइ जाए, तू सबके पानी पियाई देबू। चाहे जे अपने दुआरे सबके कलू पानी पियो, सबके पानी पियावत हिला। देखत हऊ चाची। इनसे कुछ तोहार बा मैटर। हाँ? नहीं। और के था बिना उन्हें बैठाए हो? अब हम पूछला ना भैया, हम कहली पहले पानी पिया तब भैया से पूछा। वाह, इतना ईमानदार लड़की हो। लो, अपन ना कहली ना पानी पिया, जे चाहे आई पानी पी ले जाए, चाहे जे हम पानी पिया देली। जे दरवाजे पे आ जाए कि उन्हें काम से पहले पानी पिया दे। दामाद हमारा आए, वापस चला गए, इतना रिसिया आए कि अब हमरे दरवाजे नहीं आए। इन्हें का जानी कवन लाग बाटे हमियानी, इन्हें पानी का चाची? हम ना आए हो, हमरे घरे रहे ले आए ना आए हैं, तू आई है हमार पतोह बिगाड़े। एक खाली तनी छेना का खिया दिन चाची, तू तो गरमाई गयो, भौजाई रहन खिया दिन तो का होई गया? भौजाई ऐसे ही औकात बाट, औकात में रहे। सुना, सुना, आज से हमरे दरवाजे दिखाया जिन, हट के भागा, हट भागा, भाग जा, भाग जा। तू आई हऊ हमें चेहरा देखावे, चेहरा देखावे आई हऊ। तू जौने राह कहब, वह राह ना चलतू, मनमानी भई हऊ। तोहे समझावत समझावत हम पागल होइ गई है रे बाप रे बाप। केतना इन्हें हम समझाई। हो देखा, तौने डीएफओ बने जात रहे, दिमाग हइये नाई के थऊ के। आईएएस पीसीएस होत रहे हैं। पानी पियाई तो खराब बा, न पियाई तो खराब बा। बतावा करी का? ई बुढ़िया हमन एकदम उबिया देले, एकदम का बताई, एकदम हमार कपरा इतना दर्द करत है, का हम बताई, एकदम सही बात है। मलकिनिया रे, ए मलकिनिया, पानी लेके आए थे। अरे, पानी मांगत, अरे, अरे, अरे। पानी पियाई कि न पियाई? ई क्या है? पानी पियाई कि न पियाई? अरे, हम पानी मांगत है, कैसे लेके आए? ई पूरा दिमाग, अरे। सूट पहनी कि न पहनी? पगला उगला ना कहू का हो? न पहनब, न पहनब सूट। नहीं पहनब, पहनब, पहनब सूट। दिमाग उमाग ना काम करत का तोहार? पानी पियाई कि न पियाई? पानी पियाई कि न पियाई? पगला उगला ये का है? नहीं, सूट पहनी कि न पहनी? बीए करी कि न करी? न अरे करब। यार, ये तो अम्मा पगला मना करी, न करब, न करब। अम्मा मना करी, न करब, काम नहीं करत है। चला, चला माई के लगे, चला, चला, चला माई के लगे, चला। नहीं, बीएड न करब। अरे तू चला, चला माई के लगे, चला, चला माई के लगे। नहीं, नहीं, न करब। माई के लगे, चला। हम सफाई करत करत परेशान रही थे। ई जवन हमार पोती पोता बाटेन न, एकदम नरक कुंडली मचाए देहे हैं। ए अम्मा हो। का पतोहू आई गयो? हमार ज्वाइन लेटर आ गल। अरे हम वही पहरस लखत हई, पतोह कब डाके प गई बाए, कब डाके प गई बाए, जना अबहीं क्या आऊ। हाँ, अब तो बहुत खुशी वाला बात हो गल। चला मुँह मीठा करावा सबका, और हमार नौकरी अब जल्दी लग जाई। हे दुलहिन, एक बात कहत है, एक दाएं तू और बजारे चली जातू ना, जातू 1 किलो मिठाई ले आतू, सबसे पहले अपने जेठनिया के चलित खियाई देत। सही कहतू, अब हम अबहें जाती है, हमारा ई कागज धऽ दा, हम आवत ही मीठा लेके। दौड़ के जा तो दौड़ के जा। हाँ, सही। दौड़ के जा, लम्बे से बसे वाले खाद दूर रोक जाए, अगर न जा साधन मिले ते। दुलहिन हमार गई मीठा आने, ई साफ हो बाद में करब, चली पहले। हम टूट ना पहिनब, हम टूट ना पहिनब। ई का भरे? नहीं, नहीं, हम उसके लिए थंदिलियो ना पहिनब। अरे माई। कैसन एकर दिमाग पागल हो गल होई गई का रे? हम बीएड ना करब, बीएड ना करब। आज के बाद हम बदाले बदाले कत्तो ना दब। इहे कुल आउ बाउ बक्कत, कहत हम बीएड ना करब। नहीं, कत्तो ना दब, कत्तो ना। सूट न पहिरब, मेहमाने के पानी न पियाइब, इहे कुल बक्कत है। तेरा मैं टूट ना खाब, हम कुछ खइबा ना करब, सब पास अरे बाप रे बाप। अब ना खाब अम्मा। अम्मा, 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 मुतबली, मुतबली, मुतबली। अरे राम रे, हम का बताई? हम इहे बतिया कुल एके जौन सिखाए रहे, ये कुल दिमागे पे करे ऐसे, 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 ऐसे। देखत है? जेठानी, तोहार गोड़ धरी। नहीं, नहीं, तेना ना था, तेना ना था। थली में, थली, थली। कैसन तोहार पतोहिए दुगरवा आज बोला जेठानी? अरे बहनी, कुछ कहा जी। तोहरे बतिया का हो, बतावा आपन त। हमार पतोह नौकरी पाई गई, मिठाई खाई ले। अच्छा बहनी, अच्छा। दादा, हम थली, हम थली, हम थली, हम थली। अम्मा न दे, अम्मा तू मत खा, हम मतलब ये कैसन बोला थी, मेरे समझ में ना आवत है। लापरवाही मत करा, दिमाग गड़बड़ाई गया, अब ले जा अस्पताल। तो, अपने धर ले, अपने धर ले, अपने धर ले। अरे जेठानी, खा तो मिठाई, जेठ बढ़ाऊ अपने हाथे से उठाई खा। अरे बहनी, काउ मिठाई हम खाई? मिठाई बंद कर, हमरे आज रोवाई आवत। हम अपने पतोही के इतना दाबे दाबे, हमार पतोही देखत हऊ कैसन होइगी। तू अपने पतोही खुले में रखू, खुले में जी। तोहार पतोही आज कहाँ से कहाँ चली गई। अरे हमार पतोह तेज तर्राक त हबै की तबै त नाई दाबे। तू खाई मिठाई चरकावर, एक मिठाई नहीं पांच मिठाई क्या। आज खुशी के दिन है हमरे, आज हम तोहे खियाइब। झगड़ा हल्ला केकरे नाई होत खा। आज बहनी हमरे समझ में आई गया, पतोहिन के कभन दबाई के रखे के चाहे, पतोहिन के खुले आम जिए दे, खुल के जिए, जवन चाहे तवन कई ले। अरे बहनी, अरे जेठानी, हम बहुत पछतात है बहनी। हम जानत है तू बोली बोलत है, बोली जिन बेला खा, कहत रहू पतोह मारे हमैने, हमार पतोह नौकरी पाए, तू खा जाए, मारे त मारे खा तू। कम बोला बहनी, आज हमरे दुख परा बा, तू ज्यादा ही मजा लेत हऊ। अरे ज्यादा मजा ना, जैसन करे हूँ ना वैसन पावत हूँ। पतोह के पागल बना दे हूँ ना, ऐसन ना करे हो तू ना, तैसन हे दुल्हनिया, आगे जाए के रहत है, इतना जबान ना चलाए जात, हर जगह ना उचित है। हे जेठानी, मिठाई डब्बा ला तू, ले जा आराम से खाओ पियो, तोहे बिने लेके आए रहे, हम सोचे हमरे अगवा खाए ले। पतोहे के इतना दाब के जिन रखा करा। देखा ना का हाल भई। बात सही कहा जैसे अपन बिटिया वैसे पतोह के हो बिटिया हैं। सही कहा था अगर सही सोचबू त सही जगह दिमाग लागे, गलत सोचबू त गलत जगह लागे। हर जगह आपन चालाकी न लगावे के चाहे। अरे बहनी, का कही, सोना अस पतोह हमार माटी भई जाता। हमरे अब ना समझ में गड़बड़ रहे, तू गड़बड़ कइ दिहू, बेटवा के जिंदगी खराब कइ दिहू। कइ देहे, कइ देहे बहिनी, अब ऐसन न केहू करे। चल माई। ले जा अस्पताल अस्पताल देखावा। एक ही घरे के रहन सहन है, एक घरे मुई मार पतोह कैसे रहत है, एक घरे में तू अपने पतोह के केतना दाब कर रहा, तू एक ही मुहारा दुनू जने के। खा ले दादी, खा ले, बिटिया खा ले अब। चल। कुछ जिन कहा बहिनी, हमरे अब बहुत जान लो दिल में छेद होइ जात, हमरे पतोह के देखा सूरत, अब हमरे ना अरे तू अपने बेटवा करम फोड़ दू। चलो, चल माई। चला भैया, दवाई दवाई दे।